बाप रे, बड़ा गर्मी बा। परदेसे भल बा भैया, देहात ना भल बा। इतना पियास लागत, पानी भी गत के ना मिलता। का करत हौ दुलहिन? हाँ? का भा? का का माई, बैठो। बहुत गर्मी बा, गाँव में नाई आवे के चाहत रहा। खाना ना बनाए हो? अभी कहाँ, अभी तो सोए के उठे हुए, नहाए धोए आए हैं थोड़ा से। तू तैयार हुई गयो, खाना ना बनाए ले, तो गोहूँ धोए के रहा, कुल कमवा कर ले, तो तब चल तू, हाँ। तू कहाँ रहू कब से? अरे अब हम खेत में चली गए काम तो करे। गेहूं धोए ना आवे के चाहत रहा तो वहीं कब से अब। अब तोहार कुल पानी सुविधा कुल के ऊपर के आई, तो तोहार धोए लेवे चाहे ना। अब हम गेहूं धोए ना जाब, अब देखा तो हम तैयार हो गया, चलो चल जाए, गड़िया आई कि नहीं आवे? मैं गड़िया तो नहीं आई बाटे ई है। चलो दर्शन, पहले दर्शन से लौट के आई तब ना। दर्शन करे कहाँ चलबो? मैहर। मैहर चलबो? हाँ। तो बच्चे थइये ना, अकेला कैसे चलब हम? हम बाई ना। हम अकेला ना जाए, हमें डर लागत है। हम बाई ना। अरे तू का करो, तू तो और बेटे इन्हें एकदम बाटू, वहाँ के झाग घींच के उठा ले, हम का करब? अरे ऐसे क्यों पावर बाटे? अरे पावर ना देखात तब वो समय है, वो समय तब जब पकड़ के लेके चला जाएंगे तो पावर का देखाए मन? ऐसन केहू का औकात नहीं ना, चला घूम के आवा जाए। वो तो ऐसे जान तू जा रही, ते को पैसा खर्चा करे वाला है नहीं। वैसे रहे तो हम आपन खर्चा करब ना तकलीफ होए, अगर वो साथे हैं ना आपन खर्चा करब तो मैं तकलीफ होए। अरे तो इतना उड़ावा जिन करा ना, हिसाब से खर्चो करो तो ना तकलीफ होए। तू न जावइया हो तो बताओ, हम अकेले चली जाई। अकेले? हाँ। अरे बाप, अबे हम दुकेला में डराते बाटी हैं कि हम के उठा ले केहू जाए। डरा जिन करा, जितने डरबू उतने पीछे रहबू। अरे अब जानत पाओ, कुल कमजोर हो चुका बाटे, ये का करे? अरे तहार पतोह जवान बा, तोहे ले चलत ना। पतोह जरूर जवान बा, बाकी ऐसा हुआ है ना, ठीक लागत है। का ना, तोहे तो कुल ठीक है, जा जल्दी नहा धोवा पहले तू, हम तो नहाए बे, जा नहावा, तैयार हो। चलते खाना जा तो बनाई ना आवा है। दर्शनवा से आई तबे बनाई। अरे तबे भूख लग जात बाटे ना। तो का खाए के जाबू का? हाँ, खाए के चल, तू ऐसे चलते है। बड़ी गजब पाऊ बहिनी। भैया, अब दर्शन तोहार होए, हमार थोड़न होए है। हम पूजा पाठ नाहीं कहीं करी दे, तोहार मनौती बा, तू चला अपन करम है। अब तू खाए के जाबो? हाँ, खाई। तब तू ऐसे अच्छा करे, तू रहाइन दा। तू रोटी सब्जी बनाई, तू रखी। नहीं, तू रहाइन दा, खाए पी के जाबो, हमार दर्शन फलित ना होए। अरे, तो तू थोड़ा खाबो। अरे, सासु हऊ ना, मन तो तू ही माने रहबो, हमरे बेटवा भरा, हाँ? अरे, बेटउआ, मार बेटउआ तो सबके होत है ना, बेटउआ का आम बात है, बिटिया बेटवा नहीं तो होई है का? नहीं बहिनी, तोहरे लिए आम बात है, मेरे लिए तो बेटवा बिटिया हमार जान परान है। हम काहे लड़कियन के ज्यादा ध्यान ना दे, काहे जाए थे लड़के तो भगवान देवे करी है, ईंटा पाथर थोड़न दई है। या बिटिया दे या बेटवा दे है। तो ऐसन करा, हम चली जाती अकेले दर्शन करके आए, खाना पीना बनाई ना हो। अब हम तोहार का तुम्हें भूख लागल, तू हमें बतावत हऊ है। इना एतबार रोटी की सब्जी बनोई बाई, हम तो हैं जौन के तू बल्कि बने खाए लो, हम अपन होटल में खाई के आई। देख, कितनी चालाक बाटू तू। इतना चालाकी जिन लगावा तो करा। चला होटल ही में खाई लेवा जाए, तो हम खाई लो। चला। चला तो। बेटा, वो तैयार की है, हाँ? पैसा ले लू 1000। पैसा मेरे आई नहीं। तो का जाबू मार मुँह देख कल तो ही को ले लू हमसे ना। तो इना तो जवन बा काम चलाऊं ले लू थोड़ा से। अरे, 1 रुपया नहीं ना, कल तो ही को दे दिए ना, 5000। 1500 हो, चला नहीं तब तू रहे तो बाद में जाऊ, हम जाती अपन अकेले। अरे, हमार 5000 रुपया तो कल दे दिए ना। 5000 दे दूँ, हम लिहे रहे दिहे पड़ोसन के ना। ई कौन काम तू कर? तोहार का दिक्कत? ये तू अरे, वो बेचारी बहुत आरी की याद रही, ओकरे पैसा नहीं रहा, कह देवा कर, हमसे जिन मांग करा। अरे, केहू भला करबू तो भगवान तोहार भला करी। भगवान आजकल जी भला आजकल केहू बारे में अच्छा सोचबू ना तो ओकर भगवान ना, भगवान को ना सोचते हैं। हे, हम कहत रहे ना माई, हमार पेटवा पता नहीं काहे ना बहुत पिरात, ऐसे मीठा मीठा दर्द बनाए बा, कुछ समझे में ना आवे। का पेटवा में? नहीं, ऐसा कोनो बात नहीं बाटे, फिर भी दर्द करत, अब पता नहीं, हमें समझ में ना आवत। चला तो डॉक्टर दिखाई दे। नहीं, पहले दर्शन करब हम। चल, चलो दर्शन कर ले, तब आई है। अच्छा, हम कैसे तैयार हो जाते हैं, तैयार हो जाए तब अब आवा तब से जल्दी से ना। जा। बाकी बाल वाल के बांध लो है, अच्छा नहीं लागत गर्मी में। ये फैशन है आजकल का। अरे गर्मत बा, बाहर निकल, बड़ी घाम लागे। अरे फैशन है। चला ठीक बा, फैशन बा, हम जाई अच्छे नहा ले, दूसरा साड़ी पहन ले, ये गंदा हो चुका बा। जा। हाँ। अच्छी साड़ी पहनो, हमरे संगे चलत हो। वो कढ़ैया वाले पहन ली ना। हाँ, जा। चला ठीक बा। एहो ना जातिन संगे त अच्छा रहते, हम जाइत आराम से अपन घूमी टहरित खाइत पीत आई। अब जहीं ते का 1000 रुपया, 1500 इन्हों पीछे खतम करा। बुढ़ियो बड़ी बेकार होती, जहाँ पतोह जहीं पिछिया लेतिन फालतू। उनका खाना खाए भी मना करत है, अपना पानी पियत है। देवी माई कुल माफ कर दो, हम आवत है तोहरे दर्शने। बहुत गर्मी लागत, बहुत तंग है। चले भैया, गाड़ी वाली फोन करी, पता करी आए कि ना आए आज। ई सड़िया हमार बड़ा भारी लगा।